रिंका, तनी और तेज कर चूल्हा, हाली हाली काम कर बहिनी, नाही तो अब्बे बूढ़ा आइ गइन ना, तो राम जाने लेना के देना पड़ि जाई। जौन बात सुनइहैं, जौन बात सुनइहैं कि काव कही, अबहीं गुलगुलो छाने का बाटे। हाँ, नहीं तो। कौन मेर से जल्दी कइली ललका दीदी, आय जरे जाए यही साइत, यही लागे गैसो खतम होइ गए, नाही तो अब्बे दूनो चूल्हा बार देइत, तो अब्बे हाली हाली होइ जात, बूढ़ा के जाए के टाइमवा मा कुल तैयार होइ जात। कहन रहा कि गैसिया भरवाए दियो, यही गर्मिया मा चूल्हा चौकी हमसे ना जले, लेकिन तो जवासी होइ गइन, हमें जाए का है, जाए का है, तो जल्दी से पूरी सब्जी गुलगुला बनाए के दियो बूढ़ा का। ई बताओ झिनका बूढ़ा जात कहाँ बाटिन? एका तो कहि दीन, हाँ, खाना पीना के तैयारी कइ दियो, टिफिनिया मा हमरे पैक कइ दियो। एका नाही बताइन कि कहाँ जाए के बाटे। तूहे नाही पता बाटे ललका दीदी, हमहू नाही जानित हन कहाँ जाए का है बूढ़ा का। होइ सकत है कौन पता बड़की दीदी का बताए हुए। ई कौन मेर तोहरे दूनो जनी टहल करत हयू? अबहीं तक तोहरे सबके खाना नाहीं बना है। पूरी छाने के रहा, गुलगुला छाने के रहा और सब्जी बनावे के रहा, बस इतने तो काम रहा। यही इतने मा जुग बुताई दिहू जुग। जब कहूँ जाए के प्लान बनाए रही बूढ़ा, तो कलिहे गैसवा भराए दिए होतिउ। आय, गैसवा तो नाहीं भरायू। तोहरे सबके लिए हम केतना इंतजाम कइ दी, केतना इंतजाम कइ दी, बताओ। अब हम जाइत हन, 8-10 रोज लाग सकत है, बीसों रोज लाग सकत है, महीनों लाग सकत है। अब जिम्मेदारी सम्हारो तोहरे सब जनी, गैस भराओ चाहे चूल्हा पे बनाओ। अरे अम्मा, कम से कम इतना तो बताए जाओ कि जात कहाँ बाटियो, हमहू सबका तसल्ली रहत कि हमार अम्मा यही जगहिया गए हैं, जाने रही तो। तोहरे लोग के इतना अकिल दिमाग नाहीं है कि केहू कहूँ जात है तो तेका पीछे से टोका नाहीं जात है। हाँ, हम कहाँ जात हन बाद में बताउब, चली जाब तो ओकरे बाद बताउब। हाँ बहिनी, जाइत तो बाटेन, लेकिन हमें एक्के बात के दुख बाटे कि हमरे न रहे पे यह घरा के जिम्मेदारी के सम्हारी, के सम्हारी? कुछ धरे वरे बाटेन, केका सौंप के जाई? ए ललका दीदी, हमें लागत है बूढ़ा बहुत लंबे सफर का जात हइन और ये आपन चबिया कुंजी केका सौंप के जइहें, यही से ये सोच विचार मा बाटिन जानियो। अरे केहू का तो देबे करिहें चबिया, जेकरे ऊपरा बूढ़ा विश्वास करत होइहें। हमें तो लागत है कि कहूँ मोटका दीदी का न दइ दिए। हे बहिनी, आप सबके निगाह मा सबसे बढ़िया पतोहिया हमार के बाटे? आय, जे नीक हुए, ईमानदार हुए, तेही का बताए दियो आप सब, तो हम वही का तलवा चबिया दइ दी, आपन धरोहर तेही का सौंप देई, ते हमार सिरजे रहा धना दौलतिया। आप सब तोहलिक सोच विचार के बताओ, हम आपन सर सामान धइ ली। ए झिनका, झटपट गुलगुला छान लियो और जौन गेहुआ के अटवा घोले हयू, ओमा जानत हयू पाँचों मेवा मिलाई के घोल लियो, जौने खाए पिए मा मस्त लागे, ओका खाए के हम पानी पी लिया करब। और यही टिफिनिया मा, यही टिफिनिया मा पैक कइ दियो बढ़िया से। अरे अम्मा, कहूँ दूर जाबे हयू का? कहाँ दूरे जाबे हयू जौन गुलगुला उलगुला पैक करवावत हयू? हाँ, हम जाइत हन रे मोटकी, जाइत हन, हम जाइत हन बनारस। हमरे भइया वहीं रहत हैं ना, तो उनके लरिकवा के वर छेकाई है, तो बुलाए है बहुत प्रेम से, बुलाए है कि बहिनी चली आओ, तोहरे भतीजवा के वर छेकाई है, तो हमें जाहिन का पड़े, तो आपन घर दुआर देखियो। हाँ, कोनो चीज नुकसान ना हुए, कुल सिर संभार के रखे रहियो। हमें लौटे मा 10 दिन लाग सकत है, बीसों दिन लाग सकत है, एक्को महीना लाग सकत है, जानियो। अरे अम्मा, तू निश्चिंत होई के जाओ, तोहरे ना रहे पे कुल जिम्मेदारी हमरेन तो रही, तो तू एकदम निश्चिंत रहो। घर के बड़ी बड़कवा हम हन, तो तोहार ओहदवा हमहिन तो लेबे। देखियो, देखियो ललका दीदी, केस दुई अखियाई करत हइन बुढ़िया। आय, खनवा के तो इंतजाम हमरे दूनो जनी करीत हन, भिनोखवे से भिड़ी हन। और होत देखो, जौन पोल पट्टी वाली बात है, कुल मोटकनो दीदी का बतावत हइन बूढ़ा। अरे झिनका, हमें अइसन कुछ लागत है ना कि कुंजी ताला सब कुछ मोटका दीदी का दइ दिहें ये बूढ़ा। हाँ, उनके नियत नाहीं जानत हइन कि केतना वो बेईमान हइन। दइ जाएँ, दइ जाएँ, भोगिहें अपने। अरे ए अम्मा, अपने बक्सवा के चबिया हमें दइ जाओ, जइसे कि अब्बे ना दइ जाबू तो कहूँ मूस मुसरी घुसर जाई, तो वही मा काट डारी कुल समनवा। जो चबिया दइ जाबू ना, तो हम बक्सवा खोल के मुसरिया भगाई सकीत हन, नाहीं अम्मा? मोटकनो सुन लियो, हमार चबिया उहे मनई लइ सकत है, जे 2 दिन, 2 दिन बिना अनाज खाए रहि पाई। अरे मोरी मइया, ई तो बहुते कठिन परीक्षा बाटे। अरे बहिनी, हम एको घंटा बिना खाए नाहीं रह सकतन। कुछ ना कुछ हमें हरदमे खाहिन का चाही। मुँह हमार दिन भर चले का चाही। हम 2 दिन, 2 दिन हम कइसे रह सकीथन बिना कुछ खाए पिए? नाहीं, नाहीं, हम नाहीं रह सकतन भूखा। ई आइडिया कि तो एक आइडिया लगाइत हन हम, अनाज तो नाही खाबे, लेकिन फल फूल तो खा ही सकत हन ना, कुछ न कुछ खाए के आपन डेहरिया भरिन सकत हन। हाँ, हमार पेटवा भरा रहे। ए बूढ़ा का का पता हमरे दिमाग में काव चलत है। कुछ तो तू बोलियो नाही मोटकी, हम समझ गएन कि तू अब जिम्मेदारी नाही ले पइबू। अरे नाही नाही अम्मा, हम सब जिम्मेदारी संभाल लियब, सब कुल जिम्मेदारी संभाल लियब। अब तू बिल्कुल टेंशन ना लियो। ललकी झिनकी, तोहरे सब बताओ, तोहरे सब मा हमार जिम्मेदारी के लेई? के दुई दिन बिना खाए पिए रहि सकत है? ए अम्मा, बिना खाए पिए तो हम 8 दिन रहि सकी थन, काहे कि जो हमरे गुस्सा लाग जात है ना, तो यही गुस्सा के आगे हमरे भूख प्यास लागत नाही। अबहीं एनन बिचवा रिसियान रहन, 4 दिन अनाज नाही किहन रहा, तो तू नाही देख पायू रहा। अहि रे मोरी मैया, लागत है बाजी मार ले जाई झिनकी भतार काटी। अच्छा एक काम करो, आओ दोनों मिलाओ हमरे सथवा तो। अरे ए हमार अम्मा, एतना कुले धन दौलत, अरे कहाँ से सिरजे रह्यू अम्मा? अरे कहाँ लुकवाए रह्यू? हम कहाँ धरे रहन, कहाँ नाही धरे रहन, एका कुल छोड़ो, हाँ, और आपन आपन जिम्मेदारी संभारत जाओ दोनों जनी। वह गगरिया मा सोने के सिक्का और यह बोरवा मा चांदी के सिक्का है। और यह देखो या, ई सब हीरे के हार हुए, ई सब हीरा जड़ीदार हुए, जानी, एको चीज यहाँ वहाँ ना होए पावे। हम जो लौट के आई तो कुल सामान हमें मिले का चाही। और यही से हम कहत रहन, 2 दिन बिना खाए के रहि सकत है? अब 2 रोज खाना नाही खाबू तो पेट ना भरी तो नींद ना लागी, नींद ना लागी तो जागा करबू, जागा करबू तो ई धना के रक्षा होई। बूढ़ा तूढ़ा नहीं के, यही मेर के कहे होती बूढ़ंचो कि धन रखावे का बाटे। लियो मोटकी, हम तुमका सौंप दिए थन, तोका हम ना जगवाई करित। और अपनो तो तू रोज सोवत रही बूढ़ा, कौन जागत रही, जाग के रखावत रही रतिया भर। ई बहाना हुए तोहार बहाना, कि यही बहाने हम ललकी झिनकी का धना दई दी कुल। अब बताओ तोहरे दूनो जनी कि एका कुल जिम्मेदारी उठाए का तोहरे दूनो जनी तैयार हयू? हाँ अम्मा हाँ, काहे नाही? अरे हमार अम्मा, यही धना के रक्षा हम अपने जेरा से ज्यादा बढ़ के करबे। हाँ, दिनों रात जाग के एका हम रखइबे अम्मा, ताका करबे, ताका करबे। जो हमें तू मलकई सौंप के जात हयू ना, तो तोहार हम आशा थोड़े तुरबे। इहे घड़वा, इहे घड़वा हमें दियो अम्मा, हम इहे घड़वा रखाए पइबे। और ई कुल अम्मा, जोन हरुआ में हीरा जड़ा है ना, इहो के हम रक्षा कई सकत हन, यहू के हम देखभाल करब। भतार काटो बड़ी होशियार ठहरिन, रहत हइन साथे साथे, जोन कीमती कीमती माल बा तोने के रक्षा ये करिहें, झिनका घुंघटारो भतार काटो। तो ए ललकी, तो यह चंदिया के सिक्कवा के बोरवा, एका हम तुहका सौंपित बा, देखी सुनी तोहरे दूनो जनी। हाँ अम्मा हाँ, जाओ तू निश्चिंत होई के जाओ एकदम से, हम लीहन जिम्मेदारी, लीहन हम कुल जिम्मेदारी। और ललका दीदी ये चंदिया के सिक्कवा रखिहैं जौन बोरवा भर के रखे बाटियो। तो ठीक है, अब हम जात हन, हमार खाना पैक है, हमार बैग तैयार है, अब हम चलित हन। जब ओर छेकाई ओकाई होई जाए हमरे भतीजवा के, तो वही लागे हम लौट के आउब। भैया लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।